सुखे भैया, अरे सुखे भैया, अगर ला होते जाल ऐसे फंसाए उठत, देखत है मछरिए कैसे डुकैया मारत यहीं देखत है या। अरे मछरिए इतना ही फराद भा है न सुखे भैया, जा लइके आवा जा, जा लावा भैया जल्दी से, कौनो चीज लावा फंसाई जाए तो। बहुते मछरी हैं लइके चलित बेचित भैया। अरे भौजी, तबै त इतना तो खुश है भा हऊ देख के, तबै खुश भा हऊ भौजी। इतना मछरी देख लिहू कि तहार एकदम खुशी के मारे अमात ना बा भौजी। लेकिन कैसे फंसाई जाए, तुही बतावा। हमरे पास तो भौजी कौनो आइडियो ना बा। एका कुल तो जानत है निरहू भैया, और निरहू भैया घरे हइयो नहायन भौजी। अब का कही हम, कैसे सोची? एका कुल निरहू भैया बहुत ही अच्छे से जानत है, उन्हें वहीं देखे ना आए रहेन है ना, इतना संझा आए के फंसाए के ले जाए के बेच लेते हैं, और बेच लेइहें तो को अपना चाट पकौड़ा खाए लेइहें, खूब खात हैं बाजारे में बैठ के, हम देखित है। सही कहत है, सही कहत है सुखे भैया। अरे वैसे हैं न, वैसे वह ना, एक ठो लड़किया का बाटे मारत हैं, लड़के की जिंदगी एकदम नाश कइ नावत हैं भैया, नाश कइ नावत हैं। उनका कितना के समझावे, हम तो बहुत समझाएन, ना मनतेन जनतेन जाए देते। सही कहत हऊ भौजी, हमहू समझावत हन, हमहू कहत हन कि बताओ, एक ठो तोहरे लड़किया बा, और तू कमाए कुछ बनवत ना है, और लड़कियों की जिंदगी तो बनाए देव, लेकिन कहिए तो लोग आपन आपन देखो, हमसे ना बोलो। तो हम का करे बोली भौजी, हमसे का मतलब बा? अब बनैबा तो अपने के बनैबा, बिगड़बा तो अपने के। लेकिन जिज्जी देखि ना जात, देखि ना जात, देखा तू दखिनहिया बेचारी का दिना भे परेशान रहत है, कुछ ना कुछ करते रहत है, लेकिन ई निरहुआ जवन बा जिज्जी, निरहुआ जवन बा, ई मारे रहत है हरदम में, कुछ ना कुछ बेकारे किहे रहत है। जिज्जी, अबहिन कल्हियाँ देखे दखिनाही बेचारी गई रही है के बाजार में कोहड़ा बेचे। कोहड़ा बेच के जिज्जी लाए रही के 300 रुपया कमान रही। आज संझा लइके निकर गया। उन जौन निरहुआ बाटे दहिजरा पुतवा, सझे है कहत बाटे करे जौन पैसवा लाहे दई देतो जात है कुछ सामान लेके बा, और गा लइके निकर गया जिज्जी कुछ खाए पिए होए उ। अरे उहे तो महू कहत हूँ, आदतिया बहुते खराब बा बहिनी, बहुते खराब। लेकिन का किहा जाए केहू के आदत, अपने आपन देखा जाए कि दूसरे के आदत देख के हमहू तुहू का कह पाए, तुही बतावा। जिज्जी, पठवा, पठवा, सुखे भैया जाए कुछ लइके आवे। जिज्जी, देखत हो, ऐसन बुलकारा लगावत हैं कि देख के लालच लागत बा, जिज्जी, लालच लागत बा। अब पठवा सुखे भैया का जाए कुछ लइके आवे। जानत हऊ, बिना कुछ लाए अब निक ना लागत बा। अच्छा भौजी, जात हन लइके आवत हन, जानियो, जात हन भौजी। का करी, बिना गए बीते ना, और तो लोग पठवत रहबे। और भौजी, हमरो मना कहत है कि मछरिया पकड़ाई जाए और लइके चली जाए बेचे भौजी, बेच बेच लाई जाए। अरे जा देखा ना, कुछ पाए देखा, वहीं कहूँ हुई है हमरे एक जने बनवारी, तने उन्हें बनवारी के बुलाए लाया, कह दिया, "इहे बनवारी पकड़वाई हैं, आ चलें बेचावें कोचावें, का करिहें घूम के हर बार, घूमते तो हैं।" अरे हाँ भौजी, बनवारी भैया के बात ना कहा, बनवारी भैया के बात भौजी कहे सुने लायक ना बा। अब कहो तो भौजी कही, और कहो तो ना कही। अब जैसे कहो भौजी, लेकिन कहे सुने लायक ना बा भौजी। बनवारी भैया गजबै हैं, गजबै। का भा हैं सुखे भैया, का भा हैं? बताओ तो, बताओ तो, आज उनके हम नसिया नसिया हिलाई देबे, आज खाली जान पाई जाई वे काव करत हैं बस। आज देखा उनके नसिया हम कैसे हिलावत है अब्बे। बताओ तो भैया, बताओ काव करत हैं? का दहिजरू के पुतऊ का ना, आज हम अब्बे बताई थे। हमें दहिजरू के पुतऊ, हमें मछरी पकड़े चलें बेचें, इहे करे उनका दहिजरू के पुतऊ सब मछरी पकड़वाई, मछरी बेचवाई। चलें दहिजरू के पुतऊ। अरे भौजी, कल्हियाँ बताई, गएन है तोहसे 100 रुपया लइके, और लायन भौजी ढेर के चाट चाउमीन लेहे रहेन। हम तो भौजी जानेन तोहका ताई लइके जात हैं, बहुत खुश रहेन। और लायन वही रामपुरिया वाले घर में हल गएन भौजी। हम पीछे पीछे आवत रहेन, हम्मे ना देखत रहेन। अब भौजी हल गएन वही घर में धई के तोको निकरि आएन। हम कहेन, "का हो बनवारी भैया, जवन लेहे रहा ओका का किहा?" तब बोलबे न किहेन भौजी। और जान ला, वो जान लेहें कि सुखे देखे हैं, उनके बोल बंद होई। तब भौजी, अब वही के कुल दई के आएन है। अब भौजी तोहरे ताई कुछ लाए रहेन हैं? अरे सुखे भैया, ओका दहिजरा के पुतवा के हम 100 रुपया देहे रहेन, हम कहे जाओ कुछ काम बाटे, ऐसे सब्जी लइके चला आओ, और ऐसे कौनो चीज खाए ताई लेहे आया, नमकीन समकीन। अरे दहिजरा क पुतवा आए कहत बा कि इतना सब्जी मिल के 100 रुपया के आ, और थोड़ी सब्जी लाए रहा भैया, एक टाइम भरे सब्जी रहा। कहत बा, देखत हियो कितना सब्जी महंगाई गे। हमहू सोचेन भैया, का पता महंगाई गे होए, कुछ बोलेन ना है। लेकिन हम भैया ना जानत दहिजरू क पुतहु ऐसन के हैं। आज आवे, आज उनके हम खटिया खड़ी कइ देब। दहिजरू क पुतहु को उनके हम अब बताइत निर्बसियऊ के। दहिजरू क पुतहु को हम खटिया ना खड़ी कइ देब त कहा हमरो नाम मोटका ना। दहिजरू क पुतहु आवे। जा तो बलाइक लावा सुखे भैया, तो बलाइक लावा, आज उनका दहिजरू क पुतहु को अब बताइत है। हे झिनकुआ के अम्मा, का हियाँ करत है रे बैठ के? इनका हम घरे घरे हेरत है, गए ओकरे घरे दखिनहिया के हेरे, वह ना पाए, गए पुरबहिया के घरे हेरे, वह ना पाए, ललका घरे गए देखे, दिन के ताला मारा रहा, हमके बस करा, अब दोनों जनी कहूँ निकरी हैं। आइ गया दहिजरू क पुतहु, आइ गया, तहार खटिया खड़ी करी, आइ गया। ये दहिजरू क पुतहु निर्बसियऊ, गई देखा दहिजरू क पुतहु के, को तुहका कल हम 100 रुपया देहे रहेन है, तो कितनी सब्जी लेके आया है 100 रुपया में? ई सार सुखवा आइके बैठा भी आग बोइ दिहिस। ई सार आग बोइ दिहिस, लागत बाटे। ई देखे रहा सार, हम लेहे रहेन चाट चाउमीन। ई देखे रहा सार। अरे झिनकू के अम्मा, ओका कुल बात छोड़ा, और चला, चला कुछ खाए पिए के बनवा, देखा तो बहुत तेज भूख लाग बा। अब कहतू झिनकू के अम्मा, जाइत जलवा लाइत, ये मछरिया फंसाए ले आइत। कहतू तो जाइत लेके आइत। अब भैया लोग जनबे करत है, कुछ ना कुछ बहाना बनवे के परे, कुछ बहाना ना बनाए तो इनके बात भुलाए ना। हमें जान ला कि जिए न दे, जिए न दे भैया। हाँ, हाँ, जाओ लेके आओ, जाओ लेके आओ। तो ये हम सुखे से कहते रहे कि जाओ बनवारी के बुलाए लाओ, अब हमें जाल लेके फंसाए ले, चलें बेच लें। जा लेके आवा तो चला बेच आवा। अरे झिनकू की अम्मा, उहे तो हम सोचते रहेन है कि जलवा लेके आई, फंसाई और चला बेच के लाई जाए, बेच के लाई, कुछ बनाए खाई जाए। सहिए कहत हो, सहिए कहत हो, उहे बतिया हम सोचते रहेन है। हाँ बड़े जने, हाँ बड़े जने, सहिए कहत है, जाओ लेके आओ, जाओ और चली जाए ले ले। तो जाते काहे ना, काव खड़ा है, जाओ लेके आओ जल्दी से, बहुत टाइम होत बा, ई बैठा रहब का दिना भर, जाओ लेके आओ। बस चलेन हम, चलेन लेके आवत हन, ठीक बा, और जल्दी से फंसाए के जल्दी से चल जाए। हाँ, हाँ, सही कहत है, सही, जल्दी से फंसाए के लेके भाग चल जाए।